तबे आपन आमलेटवा ले जा। गुरुजी, आमलेट नया हेलमेट आ रहा। अरे उहै हेलमेट ले जा। बाबू हमरे आवत हैं। चलते हैं गुरुजी। हाँ, जा। प्रणाम। ठीक, कहते सढ़ुआइन के नंबरवा हमहू के का दिन है। अच्छा, सढ़ुआइन गुरुजी, पहले हमार सेट हो जाए। चप्पलिया। का बे, गिरौबे का? हाँ गुरुजी, सब याद करके आए। चला ठीक है, पढ़े उढ़े आ ना? हाँ गुरुजी, सब पढ़े हैं। का तई गुरुजी, अंदरवा हिली आई? हिल जावा, और कितना हिल जाए? ठीक है गुरुजी, बैठ गए गुरुजी। और का हाल ये है? कहाँ माल ये है गुरुजी? हाल पूछत ही कि माल तोका पूछत ही? कैसे आज पैदल चला आया है? बाबू हमरे मामा के यहाँ चला गए रहन, हेलमेट भी दे दे रहन, ले चला आए है। अच्छा। हाँ। और अब सेफ्टी रही, हम कहे कि एका ले चली। चला ठीक है, अब जब तक सेफ्टी करे ठीक है, ओकर रख दे बगली। ठीक है गुरुजी। तो बढ़िया कहे दे, धरा ना। आराम से रखा। चला ठीक है, हाजिरी बोल लिया, समझे था? जी, ठीक है गुरुजी। मुत्तन लाल। आही गुरुजी। ई का बाटे, आही गुरुजी? इतना दिन से तोका हम इहाँ सिखाए पढ़ाए? बोला करा प्रेजेंट गुरुजी। ठीक है गुरुजी। ठीक है गुरुजी। हेमलता वर्मा। I am pregnant, sir. ई का बाटे, I am pregnant? I am present बोला करा। अच्छा गुरुजी, ठीक है गुरुजी। हाँ। और सब पढ़ उढ़ के आया है? हाँ गुरुजी, चाहे जौन पूछा सब कुछ पढ़े हैं गुरुजी। सब पढ़े हैं। हिंदी उंदी याद है? अरे गुरुजी, सोमवार पुण्यवासी याद रहा था गुरुजी, हिंदी तो कम याद है। ई का बाटे सोमवार पुण्यवासी? अमावस पुण्यवासी कहवा जात है। गुरुजी, वही, वही। वही, वही। और इंग्लिश उंग्लिश याद है? गुरुजी, इंग्लिश, अरे गुरुजी, इंग्लिश के साथे चखना रहे तो और मजा आ जाए गुरुजी। हम वो इंग्लिश की बात नहीं करता है, हम अंग्रेजी की बात करता है। मार खाया ना ज्यादा बोला। अरे गुरुजी, हम सोचे कि वाली इंग्लिश बात करता है। चला ठीक है, ई बतावा अकबर के जन्म कब भा रहा? गुरुजी, कल नहीं परसों भा रहा। बैठ जा तू। बैठा तू है। तोका कुछ नहीं याद है। हम बतावत हैं। तू बतावा, अकबर के जन्म कब भा रहा? गुरुजी, अकबर के जन्म हमरे हिसाब से 9 महीना बाद हुआ था। सबका पता है 9 महीना बाद होता, हम ओका नहीं पूछत ही। 10वें महीना में होत होई ना गुरुजी। 10वें महीना में होत होई। ई हम पूछत ही, सन कै हजार कै में भा रहा है? अच्छा गुरुजी, हमका जनात है 1947 में भा रहा है। देश आजाद भा रहन कि तू अकबर का आजाद करे रहा? वही गुरुजी, हमका नहीं पता है गुरुजी। तू बतावा हो। 1526 ईस्वी में। 1526 में सब है, तुमको नहीं पता है। 1552 ईस्वी में भा रहा है। हाँ गुरुजी, सही बात। या देखा गुरुजी, कितना इंटेलिजेंट है। इनका पहले आँखी मारा, इनका कुछ पता नहीं ना। 26 बतावत है। गुरुजी, गुरुजी बहुत महान है। गुरुजी, कहाँ ज्ञानवा इतना बड़ा रखा थे आप? सब दिल में रखी थी और का, मतलब दिमाग में। ज्ञान तो दिल में रखा। अच्छा, ये बतावा। हाँ गुरुजी। बाबर और इब्राहिम के लड़ाई कब भा रहन है? बाबर के इब्राहिम के लड़ाई? हाँ। गुरुजी, हम बताई? बतावा। गुरुजी, बाबर और इब्राहिम के लड़ाई जानत हा? भाई गुरुजी, हमरे हिसाब से उनके मेहरारू खाना उना बढ़िया बनाए उनाए के, बढ़िया 11 बजे इनका, और 11 बजे बनाए खवाए, इनका पैक करवाए के हमका जनाता है भेज दे होइहैं उनके मेहरारू। और वही बीच में हमका जनाता है गुरुजी लड़ाई भई रही। सही है गुरुजी? ई का बतावत है? अरे ई नहीं पूछत ही। गुरुजी, हमार मलवा बताए रहा। कै हजार कै में पूछत ही तो का जनी का बताए डरत है। गुरुजी, हम बताई? तू बतावा। गुरुजी, कल नहीं परसों। तो का यार? चला, तोका सबका कुछ नहीं याद है, तू सब पढ़े लिखे गंवार। बात है गुरुजी, और कुछ पूछ ले। ई बतावा, हाँ। भारत के संविधान के लागू करे रहन? गुरुजी, हम बताई? तोका पता है? हाँ गुरुजी। ना पता होई तो मरबो करम। नहीं गुरुजी, पता है। बतावा। गुरुजी, का पूछे है? भारत के संविधान के लागू करे रहन? हमरे खेते में धान के लगाए रहिन, रवीना टंडन लगाए रहिन गुरुजी, काजल राघवानी लगाए रहिन और चटकीला शायद लगाए रहिन गुरुजी और कल्लुआइन लगाए रहिन गुरुजी। ई नहीं पूछत है, बताए कि ना बता पउबे त मरबो करब। धाने के बता, संविधान का पूछत है तो तू पता नहीं कहाँ कहाँ चला जाता है। गुरुजी का करी, अब संविधान के मतलब हम सोचे धाने उन लगावे कोई, अब हमका का पता गुरुजी, किताबिये में यही लिखा रहा, हम पढ़े रहे अपने वाले में तो। गुरुजी हम बताई? बतावा। गुरुजी गांधी जी। गांधी जी नहीं बतैया बहन सब। याद आई है, याद आई है, याद आई है, जबनिये पे है, बस निकलत नहीं है। हाँ, बताओ। अरे बतावत ही तू जबनिया पे। गुरुजी हमका जनाता है डॉक्टर भीमराव करवाए रहेन का गुरुजी? डॉक्टर भीमराव अम्बेडकर। कबे बताए दे का तो है? नाही गुरुजी। तो हम का झाँके गए रहे? अरे बस ऐसे जबनिया। तो हमके जबनिया में लिखा है का? अरे देखा ही गए रहे का गुरुजी। जैसे तहार सबके यार नाम है, वैसे तहार सबके कामो है। का करी गुरुजी, बहुत घरा में आप जानते हैं, कमवा वमवा रहत, आप जानते हैं यार। हाँ, गुरुजी। ना पढ़े में, ना लिखे में। कबे? हाँ। तहार नाम कैसे मुत्तन लाल पड़ गया है? पहले खटुआ पे मूतत उतत रहे का? नाही गुरुजी, गुरुजी हमरे बाबा आजा का खातिर नाम रखे रहन उन्हें। कबे? तहार नाम कैसे लड़की के पर गवा? हेम लता। गुरुजी, हेम के मतलब जानत हा? हाँ। हेम के मतलब आ कि प्रेम। हाँ। प्रेम के मतलब आ कि, हेम के मतलब आ कि प्रेम, मतलब प्रेम, हमको बहुत बड़ा प्रेम की लत लग गया है। अच्छा। हाँ गुरुजी, प्रेम के हम बहुत बड़ा आदी हैं। अच्छा। हाँ। ले अपन प्रेम के लता। प्रेम के लता नाम है ससुरऊ की। तो का भवा, एका लई ले। चला ठीक है, तोहार सबके नाम बहुत बढ़िया है। हाँ गुरुजी, बाबा हमें बढ़िया नाम रखे। चला ठीक है। कबे, ई कैसे झाँकरस बरवा रख ले यार? तोरे मुड़वा पे झाँकर है, देखा ना। अरे गुरुजी, बार आज झाँकर बताए देता। कटवाए नहीं का बे? अरे कटवाए ले कल बुधा, आज मम्मी कहे रही मंगलवार। झाँकरस रखे है। गुरुजी, हाँ, हाँ। हमका सड़ुआइन के लाई जाए। चला ठीक है, जा फिर छुट्टी है, समझा था? ठीक है। Ton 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 ton. चलता ही गुरुजी। चला ठीक है। कबे आपन आमलेटवा ले जा। गुरुजी, आमलेट नया हेलमेट आ हमारा। अरे वह हेलमेट ले जा। बाबू हमारे आवत हैं। चलता ही गुरुजी। हाँ, जा। प्रणाम। ठीक, गाते सड़ुआइन के नंबरवा हम के काट देंगे। अच्छा, सड़ुआइन गुरुजी, पहले हमार सेट हो जाए। चप्पलिया। काटे गिरौबे का? क्या किया थे? दारू पिए हा का तू? अरे इतना देर।